एक तो यार ससुरारी आवा यार, मैं झाड़े लाग गया है, कौनी में जाई झाड़े करे हम। वाह, वही यार देखात यह बगिया, वही यार लागत है जाई, पानी उनी भरा है। एक तो यहाँ शौचा उतना पानी कतो नहीं भरा रहता है ससुरारी में, दिक्कत यह है। ओका जाई बताई। कहाँ जात हा? ये मिल गई दुई जनी। का जानी कहाँ एमुन जात है? देखू हगा हा बूढ़ जाबू वहीं तू। के हगिस, तू इन हगी हो गया? अबे तो हम जाते ही। तो तोका कैसे पता कि यहाँ हगा है कि नहीं हगा है? बच्ची, का जानी कहाँ से आवा, कहाँ से आवा हा? बच्ची, नंबरा से आवा रहे। ससुरारी आवा है। ससुरारी आवा है ये? हाँ। ये ससुरारी आवा है? हाँ, कहा ये तो ना। गजब मनई है भाई। तो हियाँ जंगल में घूमत बाटे, ससुरारी आवा है तो। हियाँ जंगल में दू जनी आई है घूमे। पीछे घूमत है, गए हवे सब का जानी का करे, हियाँ आवा है जंगलवा में, ससुरारी आवा है, जंगले में आवा है। कहूँचो भौचो हमरो एक बतिया सुनबू एको जनी? हाँ, सुनावा। एक तोरे गाँव में हगई जगह नहीं न, पहले बात तो इतनी दिक्कत यह है। बतावा, खेत बारी है ये ना, ना कुल जहाँ तहाँ बोवा है। अपने बाप से कह देते, दे देते एक आध बीघा। बाप का हमार, एक तो मेहरारू वैसे नहीं है हमरे, अइयो वैसे नहीं है, अइया हमरे कहीं चला आया तो का खूब सब्जी उब्जी, 3 दिन हो गए खाली वो सकपैते भात खवावत यहाँ हमका। हम उबियाई गई खात खात 3 दिन। कमा के धरे बाटे, हाँ? जो सब्जी खवा देई। अब भात ऐसा चुराई दे रही कच्चा कच्चा, जौन तेज पेट गुड़गुड़ाता है, हमें झाड़े लागे, तीन जगह गए, तीन जगह केहू न केहू मिल जाता है। अब वहीं आइन हियाँ, तू दू जनी परगट होई गऊ। का करी? तोरे मारे आपन खेतो बारी घूमे ना निकरी का? चलते ये पेड़वा चढ़ के हगब हम। जाते नहीं, हाँ। हगते नहीं जा। बहुत बोलती है गाँव के लौंडियत भैया।